अरे दादा, भैया, जो लड़की बचपन में स्कूल में मुझे कहती थी कि शकल देखी है तुमने अपनी, अरे दादा, आज उसके पति की शकल देख के आय हाय हाय हाय, करेजे को वो ठंडक मिली मुझे भैया कि क्या बताऊं। अरे दादा, हमार पुरनकी मलवा, ओके शादी होइगा भैया 4 साल पहिले, 4 साल पहिले। आज उ हम्मे अचानक मिल गए भैया गोंडा बाजार मा। अरे दादा, तुमका बताइत है कि ओकरे साथे एक जने अंकल जी रहे, तो हम कहेन कि मने ई के होए? तब कहिस कि ई हमरे घर वाले होए बाबू। अरे दादा, ई अतना सुनते बाबू, हमरे करेजा मा उ ठंडक पड़ा कि तुहें का बताई। जानत हो काहे? स्कूल मा जब हम ओहसे कुछु कही, त उ हर बात पा आपन मुँह देखे होए, पहिले आपन मुँह देख लियो जाए, पहिले आपन शीशा मा जाए के मुँह देखो, यह मेर हम्मे कहत रही। अब आज उनके पति के शकल देख के तुहका बताइत है, टकला टकला, पूरा बाल पका हुआ, बीच मा तनको बाल नाई, गंजा, पूरा बाल उड़ा हुआ है। और तुहका बताइत है, उनसे कम से कम 15-16 साल बड़ा। दादा रे दादा, ई हम कहेन जाओ, ई नहीं करती तू हमार प्यार ठुकराए दिहु। तब कहेन बाबू अब हम का करी, जब हमार अम्मा बप्पा पसंद किहिन जौन मेर, जहाँ शादी किहिन, हुआँ तो जाहे के पड़ी। तो हम कहेन हाँ ठीक है भाई, बाप महतारी जौन करत हैं तौन ठीके के लिए करत हैं, लेकिन एक बात तो जरूर कहबे तुहसे। हम अपने पुरनकी मलवा से कहेन कि करेजा, एक बात तो हम जरूर कहब तुहसे कि तुहका जरूर कोई ऐसन आदमी के बद्दुआ लगा है जे तुहका बहुत चाहत रहा। तब कहिन, अब तू बाबू अपने बारे में जानो बात करत हो, मजाक ना करो। हम कहे नहीं, लाग है जरूर, ओके बद्दुआ लाग है, तब्बे तुहका यह मेर बेढंगा अनघड़े पति मिला है। तो ई वीडियो भैया यह लिए बनाइत है कि अगर कोई यह मेर सोचत ही या सोचत हो कि जवानी हमार बरकरार रही, तो भैया 4 दिन के बाद ना तो सर पा बाल नहीं। अब और आगे का बताई, खुदे समझदार हो। सर पा बाल एको न बची, और ओकरे बाद में ई जौन नजाकत करत हो ना, चाहे जितना ई जौन कत्था चूना पोत पोत के जौन डेकोरेशन का कहा जाता है ओका, मेकअप, हाँ, ई जौन कइ लेत हो ना, चमड़ा भर ऐसे खींच जात है, उ ज्यादा दिन तक नाहीं चले वाला है। तो वह हमें गोंडा बाजार में हमरे पुरनकी गउँवा वाली मलवा हमें मिली, और भैया उनके साथे तो वह अंकल जी का देखेन, मतलब उनके पति का देखेन, तो पूछेन, और उनके गोद मा बाबू अतना तुहका बताइत है, 4 साल के लड़का, लड़का मतलब ठीक ठाक रहा, तो हम कहेन, "ई लड़का तोहरे होए?" तो कहिन, "हाँ बाबू, ई हमरे लड़का होए।" तब हमसे कहिन कि जब हम चले लागे नी, तब कहिन कि ओका हम 500 रुपया निकारेन और दे लागेन। अब उनका तो दे नहीं सकी थे उनके घर वाले के सामने, तो उनके लड़कवा का पकड़ावे लागेन। तब जानते हो का कहती? कहती कि ना लिहे रे भैया, मामा से पैसा ना लिहे, मामा से पैसा ना लिहे। हम कहे, "धत रे नहीं कहे, लिए को तो लियो और ना लिए को तो ना लियो, लेकिन हमें मामा वामा खबरदार ना कहे हो, का जान लियो।" हाँ, तुहका बताइत है भैया कि बहुत लंबी कहानी है बचपन के। आगे आगे वीडियो में हम तुहरे लोग का बतावा करबे कि का का हमरे साथ भवा। यकीन मानो कि तुहका बताइत है कि दादा रे दादी, कुछ तो ऐसन बात है जौन बतावे वाला है, तो उन तो बताए दिए, और कुछ बात ऐसन है जौन छुपावे वाला है, तो वहाँ आगे चल के बताए देबे। बस वीडियो का तोहरे लोग शेयर लाइक जरूर करा करो और अपन प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बनाए रहो। तो भैया जे जे स्कूल में पढ़त हैं या पढ़त ही हो, अगर यह मेर कोही का कहत ही कि आपन चेहरा देखे होए, आपन शकल देखे होए, तो आप लोग से हाथ जोड़ित है कि आजिन से कहबे का छोड़ दियो, काहे कि ये शकल का, ये चेहरा का कौनो वैल्यू नाई है। चलते चलत में अब्बे गिरो, अब्बे तुरंते चेहरा खराब हो जाए तो का करबो? हैं, ये लिए चेहरा पर मत जाओ। चेहरा अगर तनी भर काला है तो चल जाई, लेकिन दिल के अंदर बिल्कुल सफेदी होए के चाही, दिल के अंदर तनको मैल ना होए के चाही। बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। वीडियो का शेयर लाइक जरूर कर दियो।